तोहर नाई सिर के नहीं के बिटिया भेजत हन पार्लर सीखे बदे, पार्लर सीखे जात कि भतार खोजे जात हुआ। जब देखा सबके घरे के लड़की जइहें साथे, कुल आ जइहें 3 बजे, ये नहीं है 5 बजे, अनजानी पार्लर सीखा के पलर्रा सीखा जाते हैं। जैसे बुढ़िया छहरबाज, वैसे एकर बिटिया छहरबाज। इन्हने से ना एकदम दिमाग खराब हो गल हुआ। आवा तो हम बना के खिया देबा, ना खा के गइलू चट रोटी मसक के, रोज चट रोटी एक कटोरी दाल चावल खा के जात रहलू, आज का छुछुआत के गइलू? आवा आज खियाई, बूढ़ो के खियाई तो खियाई। चली अपने कचार लई पहले कपड़ा, दिमाग खराब कर लेने मतरिया बिटिया न जइतो ना शादी बियाह कइ दे के चले यहाँ खूटा पूजे ले। का रे, तोरे लाज ना लागत? हाँ, चोरी कइले, छिनारा कइले, ना के ओकर के भाग गइले, वैसे ना ले जात है ना। हाँ, बिटिया हमार वैसे सब चली गई उनका डीडी पार्लर पर। अच्छा, ई बतावा, डीडी पार्लर तार बिटिया सीखत है हुआ, और वो सबके सथवा जाला, सब आ जाला, का ओकर ओभर मीटिंग चलला का? अरे, जब उ छुट्टी देई, तबे नहीं आई। हाँ, कैसे ओभर ओकर चलला ना? हाँ, दुई कवर बना दे तू, हम कहते ना रोटी बोलू, चावल दाल बना देले हो ओकरे तू। हाथ गोड़ ना, हाँ, टूट गइल, हाँ। तू सभी दू जनी का करबू? तो का करी, हम ही हैला, जा छोटकी से कहा, छोटकी हमही से आवत कहत हूँ। तो हम कहते तू कहा, उनके लगे जा, तो कहिया उनसे कहा, उनके लगे जा, तो कहिया उनके जा, उनके लगे जा, तो कहिया उनके लगे जा। तो मतलब ई हम खाली ठेलौलियल करी? ठेलौलिया नहीं, हाँ? तोहार बिटिया ऐसन कर, न घरे का करी, न बहरे का हमार करी। बिटिया न करी। न करी, तार बिटिया खाली पार्लर सीखी? हाँ, हमार बिटिया पार्लर सीखी। आइले खाली गोड़ झूला झूला खाना खाए? हाँ। ये का नौकर सब होगा का? जेकरे लगे जाते उहे गत कराला। अरे कम से कम भगवान के लजातू, कम से कम सवेरे उठ के खाना पानी तो बनाऊ। अगर भगवान का चोदऊ नीचे होता तो वैसे पूछी कि कैसे छहरबाज सास, कैसे छहरबाज ननद। अच्छा। दूनो जनी छहरबाज है। तू सभी उतरल हो दूधे का धोवल और बाकी ननद और सास छहरबाजी नहीं। जैसे तू वैसे तार बिटिया हुआ। जवा सौर तू सिखलू, वह सौर बिटिया के सिखलू। जेठानी देवरानी से लड़लू और जिंदगी भर चूल्ही में मूड़ी ना डलू, बहरे बहरे उस डंकिया में इतनी धौड़लू और वैसे बिटिया के सिखा देले हो। अच्छा। और का? तो न बना के दे, ओकरे हाथ गोड़े के तो बना के खा के जा। हम न देब। रोज जन चार ठे रोटी मसक के जात रहल, आज काहे ना मसक के गइले? आज तो काहे? का तू खनवा ना देबत का हमार बिटिया ना खाई का? हाँ, देखे कब तक पैसा देलू, कब तक चाटाला। जा गई भतार बीच बीच के आई चाट चाट के देखा लेके। जबान ठीक कइके बोलू, नहीं तो जबान में ना ताला लगाई देबे। ए अम्मा, आज एकर सच्चैया सामने अइबा करी, ऐसे कौन बात ना सच्चैया है। आई रे? का तो नहीं। देखत है हमरे बिटिया का चला, हमार। कहला कि सोना परखा घड़ी घड़ी में, आदमी परखा एक घड़ी में। हे आइल बहू तो हमाई के पढ़ावे। अच्छा, मतलब तू सबकर करम का भगवान पंडित भइल हऊ तू। नहीं, कुल खेल खेला राम गोसाई बैठा अपना दास की नाई। अच्छा। हम तू बेवकूफ बनौले हो। जा कुल खेल तोही खेलत हऊ। सारी मालूम जितना बिटिया का गलती तोपन डालत हो ना, एक दिन ना मुआवा ले ले है कटोरी में एकदम बढ़िया से करिखा, एकदम चिपोर ले है। अच्छा। चिपोर के गली अरे गली राम घुमा राम। कि हमार बिटिया तोरे मुँहे के लागी? जे 10 किलो घी लगबो मत कर। जे 10 किलो घी खाई कि तोरे लगी मुँहे? हाँ, वो तो कहा था, तू लिया के देख तो 10 किलो घिउआ खा दे, तोरा जर गल घिउआ में। बिटिया इतना से जरबू ना दबा धके हुरार देब, जानतू नाहीं? हट जा, तार बिगाड़, हट जा, हम भला पूछब, हरदम जब देखा तब मार देब, तो तब चल जाने, मार, हम चला जाते हैं, तब तोरे आगे मुँह बनावत है का? बनाइबो जिन करा, बनावला एक मुँहवा हगी बनाइबू यहाँ। अरे तोसे जे लगी ना, बहुत करेजा कई के लगी, ऐसन भगवान का जानी का तो हाँ, बैठाए रहला। जेकरा एक बीता का करेजा रहे ना, उहा हमरे लगे आई, हाँ, नहीं मत तू आई। ऐसन बटवाई क्यों भगवान का गढ़ हमरा ऐसा ना कि तोरे बेटवा के गाड़ी हरदी लगल, अरे रड़ुआ मर गयल होती, यो सोच ले, मरले पर हरदी लगाऊ तू। ये ना बहुत किस्मत वाली रहलू कि हमरा ऐसन पतोह पागल तार गिरस्ती संभाल लेली बूढ़ा। आ जैसे तू छहरबाज, उस तार बिटिया छहरबाज। आया खा ले है। बतावा, एक त खाना बनावा ना, जियरा जर जाला। चूल्हा में एक त गर्मी एतना बा, एक गर्मी में चला खाना बनावा, मच्छर फच्छर कुल मार चिचो, एक त अमहौरी दुनिया खोजत है ससुरा। ना हमार जीव बिया जाता, मन कला ऐसे ना कि नैहरे भाग जाई। तो ये का बताई, खाली एक हम अपने आदमी से लाचार रहले, तो हम अगर आदमी सही रहत ना, तो हम कुछ ना करी। को ए मझिल को? का अम्मा? ई बतावा, तू सब तीन तीन, दू दू तीन तीन जने बाऊ। चार पतोह बाई। हाँ। त कौने काम के? का भयल अम्मा? खाना टाइम से बनी, चाय पानी सब पी घरे में कि न पी? हे अम्मा, हमरे बड़ी जोर बुखार आयल है। तोरे बुखार भयल? हाँ। हैजा तवा ना आई गयल है? अरे उहे समझ ला, बड़ी जोर त खांसी राती से ठास ठास खांसत है। एक तो देखा सर्दी जुकाम इतना तेज पकड़े अम्मा, पूछा मत। अरे तोहार तो मुँह देख के हमार अंदर से जियरा जर जाता है। का भला? खाली बस तोहार कला देख के भगवान तोहार इतना बड़े फुर्सत से गढ़ले होइहैं, इतना फुर्सत से गढ़ले होइहैं, हे अम्मा। इतना कला अंदर भर देले हैं कि तोहार मुँह देख के मतलब हम अंदर अंदर से घुट गए। हे अम्मा, रतिया से उल्टी होत रहल बहुत जोरे। कुल लवा उल्टिया दुनो होत हा। झरत रहल अम्मा, रतिया, रतिया सड़िया उठा उठाए भागी, फिर आई सुत्ती बेडवा पे, फिर हाय, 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 हाय। मतलब हिम्मत एकदम ना पड़त तो अम्मा। कहले हो तू डॉक्टर बोला गणिया में सुई चकवा देले होई तोरे। बुढ़िया नहीं तो लाजो ना लगत, गणिया में सुई लगवावत है। तब का? देश का कला बतावत हऊ। अरे कायदे से खाना पीना जा, खिचड़ी ना ला, अरे का बताई, खा ले। खाना बना के मन ना करे, बाकी तोसे का कही हम। हाँ? का अम्मा? चल अच्छा, अब तो हम आज दुराई गए तोहाँ, तो हम सोचे कि आज पेट भर देब, लेकिन तू ऐसन कहरान करत हो, तोसे ज्यादा हमरे पीरा पहुँच गया। अम्मा, के बात कही? का? बताए ना, हमार दू ठे टॉनिक लेते आओ। टॉनिक? हाँ। कमजोर होइ गेल हो? बहुत कमजोर हो गया अम्मा, झरत झरत पेटवा झरत झरत तो कमजोर हो गया। अच्छा। हाँ अम्मा। चल। चल ना, 2 किलो सेव लेते आओ और जो का किलो पनियो लेते आओ। अरे जा, ऐसन तोहरे कहाँ से भगवान ऐसन ढंग कला देले रहन, कतौ पेटवा पिरात बा, कतौ पेटवा छूट गया। पेटवा तो पूछा मत, पेटवा तो इतना कुथ कुथ पिरात ना, बाकी कैसे कही? कैसे कहबू, अपने जवाई से कहा। अरे उ फुकौना तो सुनबे ना करता अम्मा, हम का बताई? अब हम जाई बाजारे दुपहरिया में तो दिन भर पेरगा हतुआर आऊ है। हे अम्मा, लेता उ सिर्फ भुलाऊ मत। अच्छा, लेके आवत है, वहाँ देत है, पी के चंगा हो जा, राड़ो तू ना। कैसो जान बचल चूल्हा से। नहीं, आज बुढ़िया ना इतना गारी देते, हम देखत रहे दीदी गारी सुनत रहिन, इतना नेउतत, इतना नेउतत, आज हम पूरा झोलरी भर भरित। बाकी का बताई ना, संतोष कह के आराम से नाटक कर दे, का देखत थरू न है कि हम ठीक है, बाकी सही कैली नाटक, कोनो गलत ना कैली। ई बुढ़िया हमें करे ना दे, ई बुढ़िया बड़ी आके, ए बहिनी, चलते बेड ठाड़ से सुतब और ओकरे बाद अइबा करे खा। अरे, बुढ़िया पनियो धइले बा बहिनी पिए के, लगत है अपने पिए फ्रिज में के निकले रहे, भुलाइ गेल रहे। तब इसे धइ के चले, चला पिए पानी। बहिनी, आ गेल बहिलवा, आ गेल घूम के। एकर ते आओ। कुछो ना बिट्टी, का करत हऊ? का करत हऊ? आ गइलू लहरा लेके? मतलब ब्यूटी पार्लर सीख के आ गइलू? खड़ी होवा। अरे का खड़ी होत है, रुका पनिया उठाई ने। आ गइलू बाजार घूम के? ई ना त कैसन तू हमें टेढ़ बोलत हो? अरे टेढ़ ना। तोसे बोलौनी करे, ई पहले बता। अरे तोके देखी रह त हमार आँख फूटला। का कहत हो? कुछ ना बिट्टी, जा, चल जा, हम तैसे जाई आराम कर ली बेडवा पे। एकदम हिम्मत छूट गयल हउए, समझो। का भा तोरे नखड़ा चालू होइ गया, ढंग चालू होइ गया? हमारे नखड़ा ना चालू है। जब तू दिन भर जात बा, परस टांगले पूरा राती के आवत बा, हम पागल लौकत ही का? हाँ, का बजे? 8 बजे गल है, 4 बजे ले चल। 8 बजे गइलू, 5 बजे तू घरी पहले देख ले। उहे त कहा थी, हे देखा, एक तेरा मत बोलल कर, समझ? हमहू तो एक तेरा मत बोलल कर, हमहू के अच्छा ना लगे। मुँहे लगल रहलू हरदम। अब आई तो हम छोड़ देती, बड़की जेठानी के लगे जाबू तब देखा का करनी। का वन का करिहन? हाँ, हमार माई खुदा हाँ, तार माई खुदा जिंदाबाद, तब पतोहन के दम चिल्लात बानी, जैसे लगता गरज देते बानी, जैसे खाई जाई है। हमार माई न रहत, तू सब हमें रहू न दे तू। तोहर माई न रहती ना, तो तोके, अरे, अरे मोर, हमें कहता भतार काटो, जब बा ई भतारे से लहर रहल बा, हम मैं कहत बा भतार काटो। बड़ी अचम्मो के बात हो गेल। ए बहिनी, जाई हटा, हम चली काम धंधा करी के लेके बैठी। ए दुलहिन। का अम्मा? तनी चल तू बहिनी, खनवा तोहई बनाई दे तू, बिटिया के हमरे जाए क डीडी पार्लर पर। अरे का करे अम्मा, हमरो करियई रही बहुत पिरात है, कैसे बनाई खनवा? तोहरो करियई पिरात है? हाँ अम्मा, अरे एक मिला का कहत बा, पेट गुड़गुड़ाई गुड़गुड़ाई इतना झरत बा, इतना पिरात बा, मतलब इतना कला दिखावे लगल कि हम बुत्त होई गए। अरे खाली अम्मा का करी, हमरो बहुत करिया पिरात है, का बताई? तोहरो पिराए लगल अरे मतलब? बहुत कुल पिरात है। तब जा सूता बनी, खा दिन रात जाऊ। है, बहुत पिरात है, जात ही हम। अरे राम राम, अरे बाप रा, अरे हाय हाय, मतलब अकोर से सबकर पिराए लगल। एक जनी तो कहत हईन, एक जनी खुदे कहत हईन, "अरे अम्मा, बड़ा जोर पेट पिरात ह, बहुत पिरात हउए, इतना।" एक जनी के पेट पिरात ह, त कहत हईन, "अम्मा, मुर्रा दे के पेट पिरात ह, बड़ा जोर सुरूरी की नाई आवता।" अब हम कहे, "अच्छा, जाए द," ओके देखते त हमरे चक्कर आवे लग, हमके जाए दे, के करे ला मुँहे लगे बैठी, चली अच्छा मझिलकी कह दे, कुछ बनाई दे। उनके लगे आवत कहते, "अरे अम्मा, हमार करियैया बहुत पिरात, ऐसन करियैया पिरात, हमसे बैठी न जात बा।" मतलब ओनहु से ज्यादा सीरियस एन बाइन। हे भगवान, प्रभु नारायण, सात दुश्मन होए, लेकिन ऐसन केहू के पतोह जिन दिहे जैसन हमें दे देला। हमार तो जिंदगी झेलते झेलते चली जाई, सुख न पाऊ। वही बिटिया के जरन, वही बिटिया के जरन। जर लबू जरा लोगन, बहुत करबू, साल भर जरबू, 2 साल जरबू, तीसर के साल बियाह शादी कइ देब, अपने घरे चल जइहें, खूब पसर पसर, खूब हलक दलक के खात जा। हम खुदे बिटिया हटाई देब कत्तो। हेलो, हाँ, कहाँ है? हाँ, चला ठीक है, हमहू आवत है, ठीक है, ठीक रखत। कहाँ जात हऊ? जाथी ब्यूटी पार्लर। अच्छा, ई बतावा, तहार ब्यूटी पार्लर में ओभर चलला का? हाँ, तब का? ओभर चलला? आज ऐसा लगन पताई चलत बाटे। अच्छा, सबका 6 महीना, 5 महीना में कोर्स पूरा होला, तहार 12 महीना में भी पूरा ना भया। ऐसा ना मैडम कहनी कि अरे ऐसा ना कि हमहू सिखाए लेना, मैडम जी कहनी आल करा, दूसरों करे। आई हो माई, सुपवा तो सुपवा चलनियो बोले, जेकरा 32 सरवा के छेद बा। ई बतावा, अबहीं जौन ना एक जने हैं चाची, उनका लड़किया तब आ जाला 4-3 बजे, आ तू कैसे 6-7 बजे उनकरे लड़किया से हमसे बहुत अंतर है। जब्बा मर्जी तब्बा फोन आई तो झोला उठा के लेके चल देबू। ई कौन तार पार्लर हुआ? पार्लर जालू कि कहूँ कुछ करे जालू? हमसे बहुत अंतर है, कहत है ना कि उनसे बहुत अंतर है। ठीक है? तू कस, हाँ, तू गोर कहू, सुघर कहू, लंबी कहू, चौड़ी कहू, उ तो पतील का छोट का। ई ना उनका लड़किया तो का सांवर का बाटे, ओकर आँख भूंगर भूंगर बा, हमरी के ना के बा? सही है का तू, तोरे मतिन के बा? हाँ? तोहरे मतिन के बा? हकीकत कहत हूँ, माई के कपारे पर कपार बिन लेत हूँ, भौजाइन के कपारे के बार बिन लेत हूँ, केहू के जोरत हूँ। घूरे से उपड़ौरे से जोड़ मिला लेबू, गन्ना बैठी, कब्बो न घूरे से उपड़ौरे से। हाँ। जैसे जना दवा कि इतना ना सुंदरता पर घमंड मत करा, एक दिन इहो जर जाई सरवा के। उ तो दुनिया के रीति रिवाज है, लेकिन उनके बिटियवा के जोड़वा मिलाओ तब कहे है, जो ये समझू? बात हम देखा, ऐसे कमाए के ना खियावत हूँ, कमा के जा। हमार माई है, देश का लाज करते नहीं, मार मार माई बिटिन के दोनों जन के भंगी बना दे। वो तो कहते हमार, अब हम माई के छोड़ दे ना, तो हर चाम उचाल ले शरीर में, कसम। तोरे माई के है औकात? लड़त है, हमसे लड़ू मत। हाँ, तो तू जा यहाँ से। माई नहीं तो। ए दीदी, का भल हो? जाता भतार बीछे, बैग टाँके जाता। अब फोने से काजिन कैसे बतियावत जात रहला, कहता कहाँ है, आवत है। अच्छा, एकर जब मर्जी तब लेके चल। ना सही है दीदी, तू माना तो ही बतावा, जब ये ई बेला है पार्लर का? संझा बेला कौन पार्लर जैसे? वही बात है ना, जब फोन आवता तब ही चल देता हुआ। एक ही भी देना, नजर लगावल जाए। नजर, एक दिन समनवा आई, तू चिंता मत कर। हाँ, इहो बतिया सही कर। समनवा आई, जाने दिन खाना बनाओ का, मोके हमार पेट बहुत जोर पिराता, भाना ऐसा ना, तार पेट पिराता ना, अब हम हो जाते ला बजड़ा काटा। और छोटकी के ओकर बहुत मुरेर मुरेर पिराता। हैं? हाँ, ओकर मुरेर मुरेर मतलब दोनों मिले नौटंकी कइले है। तब करी। ऐसा ना हम हो जाते बजड़ा काटा, वही खेते में 7 बजे। बजड़ा काट के संझा के आओ, कदे अम्मा हमार करिहाँ बहुत जोर पिराता। करिहाँ, हम तो इतना नौटंकी करते, हमार हाथ पिराता, गोड़ पिराता, करिहाँ पिराता, हमरे खेत से लौकता ना हो। हम इतनी नौटंकी बाजे। बूढ़ा फूकी है। हाँ। जब कि तो उनका बिटिया आई, जब लहर्रा लेके, तो बिटिया फूका। बिटिया, बिटिया आई, का बताई, का बाकी ओकर करके। नियत ना सही है, उ त सब कहत हई। हाँ। आज न कहता कि क्षमा करा धिया रानी, तोहरो आगे पाथर पानी। हाँ। आज न काल तू संतोष कइले रहा, खुद समझ में आई। चला, हम जाते बजड़ा काटे। हाँ दीदी, हम आऊ चली तैसे घूम घूम के लहली। गंगा किनारे मोरा गाँव हो, घर पहुँ। अरे का हो हमार करेजा, कहाँ हऊ तू? और हाल चाल तो कुल ठीक है बा। यह तोहे ना देखित ना, हाँ। तो हमार एकदम जीव घबराए लगला। तोहार टिफिन लियाल है। अरे वाह, का लियाए रहे हो? आ तोहार बिस्कुट लियाल है। जाए दा हेरखा, बिस्कुट अबहीं जिन खियावा। सुना पहले। आई सुना पहले। अब पहले प्यार मोहब्बत का बात होए दा, ई कुल खाना पीना तो जिंदगी भर भूख लगल खात रही। सुना पहले। अरे हम अरे भाई हो। थोड़ा। हला। दे दे। एक ओरी तू काटा, एक ओरी हम काटी। अरे नाही। सुना पहले। जाए दे। ऐसे काटा। नाही, तू काट ले। ऐसे एक ओरी तू काटा, एक ओरी अरे हम एकदम न काटा। अच्छा ला, हम तोहार बड़े प्यार से लिया ला, निक के खियाई दे। अरे बापा रे, अरे बापा रे, ला। ललचावत कहू, बात तो सही कहत कहू। ई बतावा, हम तो तोरे भी तो अथा पार्ले बिस्कुट लेके आए, तू हमें का लेके आए? अरे तो तोहार रस्तवा जौन हो बजरिया में कहीं होला, हमार तो जानत हो कतो बसवारी कहीं, उहर जौन हो बबुरहनी में कहीं, सरपतहनी कहीं, ऐसे ऐसे आए हैं नदी के किनारे। हम कहे यही यहाँ क्यों न देखी, हाँ यही नदी के किनारे है का न, चला जौन हम नहा धोए के तब तू जाए। चला ठीक है, जाना। नहा जा तो चड्ढी उड्ढी हमार न झुराई, जाना। अरे पगलो, कि यहाँ के देखा था? ए, रोका यार। नहा ले तो हमार चड्ढी उड्ढी न झुराए, हम ना नहाब, जाना। अच्छा, जाए दो, सब मजाक करते, तो हम जौन हो मजाक के सीरियस घरे जा, भिल्ला माटी लगल है, तो हमार भौजी पकड़ ले जाए, कौनो संगे बुल्ली बुल्ला खेल के आवत है। सुना, ई बतावा, ऐसे केतना दिन हम सबे चोरी छुपा मिलल जाई? ऐसा कहता ना, हमें भगा ले चलता कहीं ना। भगा ले चली? तब का? अरे तू अपने माई से पूछ ला, हमहू अपने घरे दुआरे वालन से पूछ ले, अगर बात बन जाए। हमारे घर वाले न मनी हैं। न मनी हैं? ना, तो हमें भगाई ले चला। चला अच्छा, तबले ऐसे चोरी लुक्का काम चला दा, ओकरे बाद जब कौनो गाड़ी फंसी तब चलल जाई। देखा रोज रोज ऐसे तू एक समय आई ना, तू हमें चूस लेबा तो हमें छोड़ देबा। अरे नहीं पगलो। हाँ। सच्चे मन से प्यार कइले ही तोसे, खिलवाड़ थोड़ी हो। आइल हो ऐसे सब सबके छोड़ दे। देखत हऊ कितना जने प्यार करत हन, केहू कत्तो मर जात बा, केहू कत्तो मर जात बा। बिना प्यारे का, ढाई अक्षर का जौन अक्षर हो ना प्यार का, उमन बड़ी ताकत होले। का प्यार के ताकत होला रे, जे हम लड़कन के जानत है, तू बहुत बोलत है। तो हम ऐसा ना मिलब। देखा, हमार बात माना, हमें भगा के लेके चला। चला अबहीं तू, चला दे ऐसे धीरे धीरे। अबहीं का अपनाई लिहू, अबहीं तोहार पार्लर चलते बा, न चली तो हम 1000-2000 देबे करीला। 1000-2000 देला हम मानत है, 1000-2000 में कुछ होई? अब तोहें इतनी बढ़िया साड़ी देवाए देहे, अब का लेबू? का तू देले है, ऐसन बोलत है? और का? चुपा रहा। देखा, काहे तैसे ले है, तैसे अंदर बाहर वाला चीज तो ले आइले ना है। अच्छा, तू हंसी मजाक वाला बात छोड़ा। अब आवा चला है, देखा, ओरे चला उनके जौन उ ना हन फेंकू, हाँ। उन्हीं के मड़ैया में आवा, केहू ना रहा। ऐसन करा ना, हाँ, चलता है, नैया पे हमें घुमा देता है। अरे नैयवा पर वहीं घमवा में जाबू, घमवा में नहीं अब घूमे। चल अच्छा मड़ैया में चली, चल। आवा मड़ैया में। बाकी हम कुछ करा न दे तो हम अरे आवा, हंसी मजाक करके चले जाई घरे की। तब आवा। आवा, चल। आवा। का दीदी, कैसे उल्टी करते हैं? हाँ? हमरे ना पता नहीं काहे कि ना बहुत तेज उल्टी होत है, बहुत तेज जैसे जना घुमारा देत है। काहे? पता नहीं काहे दीदी, हमसे बताओ कुल, हमें बताओ, हम जहाँ बताएं। ऐसा ना दीदी ना, हम बहुत भारी गलती कर दे दीदी। का कइलू? हम एक जने से प्यार करत रहे, जौन एक रमेश नाम का लड़का है ना, उन्हें प्यार करे। माई जानी मइयो मारी। कहू जिन हमरा लड़का रह गया ना। आ दोनों भौजाइयो मरी हैं, अब का होई? कहू जिन भौजी, हमसे गलती हो गया, अब हम का करी, का ना करी, ओके दहिजरा के नाती कहे जी, हम न जाब मड़ई में, हम न जाब मड़ई में, लेकिन मड़ई में ले जाए के हमें परेशान कर दे हम। बताई ना, का भौजी माँ सुनी वो चिल्लाई, माई सुनी वो चिल्लाई, ऐसे हम तो दिमाग बतावत ही ना। जब संझा होई, बहू के बुलाब और वही संगे जा, वही संगे न जाबू तो तोहार कौनो और के ना होबू, माई मरबो करी, अब भौजाइयो दुनो मरिहन तो हैं। अब का करी भौजी, हमें समझ ना आवत, हम का करी, का ना करी। तो तोहरे दिमाग ना रहल ब्यूटी पार्लर से अरे हम ओके मने करे, समझलू, उमर समय रहल, का करी, अब उमर समय केहू के उठा होत है। अरे उमर समय रहल तो इतना बड़ी गलती का करे लेके रहल, हैं? अब सुनिए भौजी कुल का कहिए? अब जवन कहा कोई तवन कही ना और का। हैं। त हमार बात मान भौजी, और बहिनी त भाग जो। समझली, वही बोला के। हाँ। समझलू ना? आ ना सुनबू त फिर तब वो भोगा माई मरबो करी, माई कुछ बो करी तो खूबे। चला ठीक है। हाँ। भौजी, दीदी सही कहा थी। ना? भाग जाए तो बढ़िया हाँ, रहे। भाग जा बैग उग लेके। ओके बोलाई तब ना। हाँ, बोलावा, बोला के जब चल जा। आ नहीं माइयो कुछ भौजाई जौन चिल्हे तो चिल्हेबे, रोज कर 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 करबे करे नी। चला ठीक है, हम जाते बोला के लिए, फोन करत है, ओके लेके भाग जाबे। चलो ठीक। ये बहनी इतनी बड़ी गलती करी, माई जानी ना हो कि मारी, हम हो कि मारी, इससे हम बतइबा ना करब कि भाग गई पुजवा। बौलिन है, कहा थिन, "जल्दी आवा, जल्दी आवा।" हम यहाँ आए के पेड़े तर खड़ा बाई, हैं, यह तो बा पेड़। अरे का हो, का इतना जल्दी बुलाऊ बा? हम कहे मड़ाई में जिन ले चला। मड़ाई में बोलाए के हमें ओथा लड़का होवा देला, अब हमें लेके भागा, जाना कि ना? अरे बप्पा रे, ई बताओ कैसे तोहे मालूम कि हमरे तोरे लड़का हो? ई ना, काहे से देखा हमरा उल्टी होत, हमरा चक्कर आवत, हमरा जैसे जनाता कि समझ ना आवत हम का करी, का ना करी। ई बतावा भाई, कौनो व्यवस्थो ना कइले है, कहाँ लेके भागा? व्यवस्था ऊपर पर जाए। हम सोचना होता, चला हमरे संगे भागा, चला। आवा, अच्छा, चला। बतावा, गोरुन के कोयर नावे के रहल है, ना कहलिन है कोयर सोयर नाई देई, आ खाली बस एनाहने के सोयर नाई देवे के चाही, त नाही केहू के पता ना हो कि कहाँ जात गइन, कहाँ नाई। बतावा, ई दुई में से कौनो, ए सरोजवा, सरोजवा। का माई? करे कहाँ गइन दुल्हनिया नोनाने कुल कहाँ गइन? हमें का पता सब कहाँ गल, हम जाना थी का? हाँ, अब तहू ना कहती कि गोरुअन के कोयर सोयर नाई देई, चलाए बलाए देई, कई देई, कुछ नहीं। अब अहिए तो हम आवत ही घर में से तो। अब उहाँ से नाई आइल थामे से? हमें ना पता। पुजवा? हम का जानी माई? अब पुजवा के ना मालूम है कहाँ? अब उ आइल ना, इतना टाइम होइ गया, और कुछ काम ना होई? हमके ना पता माई, कैसे माई से बताई कि पुजवा के भगा देली। हाँ, दू ठे गोरू हन, एक दाएं सबका नेत नाई करे। ए अम्मा, का? का भयल? अब गोरू के कोस ना सकतू? कनी का भाई के कालू, कनी का पुजवा, कनी का? अरे उहे कहे पुजवा नाई आइल अबे तक, लगा थोड़ सीख। बिट्टी से पूछ तू। ए अम्मा। अरे सिखावत होई लेट इनसे पूछा। एन का करे न? का भई बहनी? सब मालूम। कुछो ना पता माई, हम सही बोला। कैसे माई, हम जानबा ना करी। अरे का भयल? ए, पहले बिटिया का हाथ छोड़ दू ना तो मार दे। अरे, तोहर बिटिया तोहरा हाथ काला कैले, मुंह काला कैले पहले है। सुना, इनसे पूछा, कल एन कुल खेल खेल लेन, इनके सब बात मालूम है। पूजा कहाँ गइल है, ए पूजा के का भयल है, केकरे साथे भागल है, केकर लड़का है, कुल एन बताई। काहे झूठ बोलत भाभी? झूठ बोलबू? सही बोला, सही बोला, नहीं तो भैया ना कहाँ गइल बहनी? तई सही सही बताओ। काहे बोलतू काहे ले? काहे मारत हो बिटिया? ए, बकरत ना हो। हाँ, का बिटियन के मारा मत, मार, बात ठीक। बकरा, ए, बकरा, बकरा। अब बकरा। भौजी सुन। हाँ, सुना। काहे कन्ने रोड रोड हाथ ली त अपन भाग गइल दूसरे संगे। देख ले, दूसरे के साथे भगावे वाली है, ओकरे पेटे में लड़का रहल चोरी का। पेटे में लड़का वो पूछा केकर है, इहो मालूम है के वही आदमी के रहल बहिनी? तै सही सही बताओ। सुन माई, जब ओकरे लड़का रहि गल, रमेश रहल। सुन माई, पहले ओकरे लड़का जब रहि गल, हाँ। त हमसे कहा लगल, हाँ। त हम कहली, त माई सब सुनी, सबकर बुराई, गाँव भर के बुराई हुई। हाँ। जैसे जब तक भाग जो रमेश करा। अच्छा। हाँ। अरे तोरे शर्म ना लगल, मतारी से त राय ले ले हो तू, ऐसे एक बहिन एक बहिन के भगा दे, यो सोच रहे, यही से कहली बूढ़ा कि बिटिया के मन मत बढ़ाओ, त बढ़ौलू तू ना, त भोगी के दूसर कोई। अरे हम थोड़ो जानत रहे रड़वा ऐसन कह के जाई, हम थोड़ो जानत रहे। तब तक हमार पुजवा ऐसन ना, हमार पुजवा कुछ गई, अब का कहलू पुजवा गइल था? अरे मीठ मीठ बोलत रहल ऐसे त हम थोड़ो जानत रहे ऐसन करी। कही ना, हे अम्मा कहते तू बिट्टी से कुछ कम, हमार बिटिया काम करी, तो नन्हे के अभी तो तीन तीन चार चार मिला है। ठीक हो। चला गइल, अच्छा, काला कइ लेलू ना। अब नहीं, एक ओरी के ना चुन्ना पोतला, एक ओरी करिखा पोतला। आ चला, जूता चप्पल का माला पहन के पूरा गाँव में घूमा के हमार बिटिया भाग गइल, भाग गइल। अरे चुप रहो रे, चुप रहो रे, का हल्ला करत है? चुप रहो, जाए दे, चुप रहो। बहुत बेइज्जती ए दीदी, अब ऐसे ना, ए, हमार ननद भाग गइल है। अरे चुप रह तू बहिनी, का हल्ला करे हऊ? हाँ, वो बेटा लइका रहल, ए पड़ोसी, ए पड़ोसी, हाँ। हमार ननद भाग गइल हो। अरे चुप रह तू बहिनी। अम्मा, ए अम्मा, इहो कुछ दिन में फूल के घूमे, तू देख। ए भागी। नहीं, एहू के विदा करा बोला के। हम विदा कई दे। बोला के भेजा। तो जइहा ना, का एक खे हरामी निकल के कुल हो जाई। देख लो अब ये चल तू मुँहे लगबू बेकार। ए बहिनी, चल हमने चली। चल सुधरबी ना बुढ़िया। ए बहिनी, तू ना आपन मनसेधू बोलाई के बहिनी हाथ जोड़त है, तू सब चल जा, अब तो हमारी इज्जतिया गबई की। पहले आइला, हम हो जाते अपने घरे दुआरे। हाँ, जा अपने घरे, तोहार सबका हाथ जोड़त है, अब तब मुँहे करिखा पोतले है ना, हित से, दुश्मन से, सबसे अब थूकावे लायक काम कैली, ऐसन मन करत हो, हम घर दुआर छोड़ के हटी जाई।